आज बनाई हम सेवई भोग, सूर देवा जइहो। हो आज बनाई हम सेवई भोग, सूर देवा जइहो। आ जइहो देवा, आ जइहो। आ जइहो देवा, आ जइहो। जब लगाई हम सेवई भोग, सूर बाबा आ जइहो। हो जब लगाई हम सेवई भोग, सूर बाबा आ जइहो। आ जरै जाए, का जानी कैसे बदरी होई गए। सूरज भगवान देखातै नाय है कि कहाँ ले पहुँचे, कहाँ ले नाय। आई हाँ बहिनी, हाली हाली संझा हुअती। हाँ, जैसे संझा हुआ तैसे हम बढ़िया मस्त सेवई और रोटी का अगियार करी सूरज भगवान का। आई हाँ बहिनी, हाली हाली पूजा पाठ कइके जौने हमहू प्रसादवा खाए के पाई। मुला जरै जाए, आज सूरज भगवान का जानी केतना देरी लगावत है। रोजै बहिनी यस दिना बीती जात रहा कि एकदम पतै नाई लागती रही, कब सूरज भगवान निखरे और कब डूबि गए। मुला बहिनी आज भूखी काव है कि सूरज भगवान जैसे एकदम धीरे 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 पैदरै चलत है। का जानी इनका घोड़वा आज चरै चला गवा है, टुघुरे टुघुरे जात है। हाँ, जल्दी जल्दी जाते पछुआरी पूजा पाठ करित हाली से। अरे बड़की जिज्जी, बनाई लिहू सेवइया रोटिया? हाँ दखिनहा बहिनी, बनाई त लिहन। जा बड़की जिज्जी, अबहीं 2:30 बजत यहाँ और 2:30 बजे तू सेवई रोटी कुल बनाई के बैठी गई। का कहे रे दखिनाही, अबहीं 2:30 बजत बा? और का बड़की जिज्जी, तोहरे विश्वास न हुए त खुदे अपने मोबाइलवा में देख लिया। मुला दखिनाही, कहूँ घमवई नाई देखात बा, जैसे एकदम संझा होई गए। अरे बड़की जिज्जी, संझा नाई भई बा, बदरी होई गए बा, बदरी। वही बदरिया से अंधियार भा बा बड़की जिज्जी, और अबहीं खाली 2:30 बजत बिया। आही रे मोरी मैया, ई दशा देखा बहिनी। आई हम तब कही कि 4-5 बज गवा होए। लिया बहिनी, कौनो खाने एतनी मेहनत से हाली हाली बनौबो किहन सेवई रोटी गरमई गरम, तब अबहीं 2:30 बजत बिया। चली, 5-6 घंटा और इंतजार करी। अरे बड़की जिज्जी, यस जोर भुखाई गए है कि तोहरे बर्दाश्त ही नाई ना। अरे दखिनहा बहिनी, भूख ऊख नाई लागी बा हमरे। मुला अब का बताई बहिनी, इतनी मस्त सेवई बनाए है काजू बादाम डाल के, बस खाली देखिन देखी हमरे लालिच लागत बा। और बस कौनो बात ही नाई ना बहिनी। अरे मोरी मैया, ई दशा देखा, बड़की जिज्जी के सेवई रोटी तो यही जुनिया बनी गए। का जिज्जी, आज यही जुनिया तोहार बनी गवा कुल आइटम? अब का बताई ललका बहिनी, यही बदरिया से हम जानी नाई पाएन कि केतना बजत बा, केतना नाई। सूरज भगवान कहूँ देखाते ही नाई रहे, आ हम देखन धीरे धीरे अन्हियार हुअत बा, तो हम कहन लावा बनाई बनाई ली हाली से समकेरे जौने चढ़ाई दी। जा बड़की जिज्जी, अबहीं 2:30 बजत ही बे आए, आ तुहका लाग संझा होई गए। अच्छा हे बड़की जिज्जी, एक ठो बहुत जरूरी कामे से आयन है। कौने कामे से रे ललकी? अरे बड़की जिज्जी, वह बंडवा जवन तोहरे बोवा बा, वही मा का एक आध किलो बंडा हमें दे दिया तू। का करबी बंडवा रे ललकी? अरे बड़की जिज्जी, वही बंडवा के चलत हई चोखा बनाउब अपने चमेलिया के बापा की ताई। आई हाँ जिज्जी, दुइये तीन जने खवैया रहन, अब हम भूखी नहीं हई, हमार बिटिया भूखी बा। ओनही चमेलिया के बापा है खाए की ताई, तो चार पाँच रोटी कांटा लगाई दे है, और वह चलत हई बंडवा उबाल के बढ़िया चोखा बनाई दिया भरदा, अपन खाई लेइहैं वही से। अब बस संझवा का सेवई रोटी बनबई करे। ए बड़की जिज्जी, ए जिज्जी, एक काम करा, हमें बंडवा ना दिया, हमका वही बंडवा के पतवा दे दिया, पतवा। बंडवा के पतवा? हाँ जिज्जी, हाँ, नरमका नरमका पतवा, उहे बंडवा के, उहे हमें दे दिया चार पाँच ठो। का रे दखिनाही, बंडवा के पतवा का करबी? अरे जिज्जी, उहे पतवा अब लइके जाबे, बढ़िया से धोए उए के, अब काट लिया महीन महीन, तब के वही के छान लिया पकौड़ी। अब वही छोटकी कराही हम घोर दियब कढ़ी, अब वही कढ़िया में डाल दियब कुल फुलौरिया, अब बनाए दियब भात। बुढ़िया बुढ़वा उहे लेइहैं खाए। आई हाँ जिज्जी, भूखी पियासी है, दुनिया भर का टिटिम्मा करे के नाय मन कहत बा। चली सब्जी काटी, मसाला पीसी, भात बनाई, रोटी बनाई, निपुअर झटुअर, ऐसे अच्छा उहे कढ़ी वढ़ी घोर दी, अब खाए लेइहैं बूढ़ा बुढ़ऊ। हाँ बहिनी, दिमाग तो सही लगाए है। अच्छा बदले 1 किलो बंडा। अरे जीजी, ऐसे कैसे जाई ले ली बिना तुहे देखाए? चला हमें 1 किलो तौल के दे दिया खोद के। भतार काटौ ललका, इहे हुए सहेली का मतलब कि 1 किलो बंडा दी तुहका तो हम चली तुहसे पैसा ली। अरे बहिनी, इतना दिन से हमरे सबसे व्यवहार बा, 1 किलो बंडा का पैसा इनसे ली तो कवन फायदा? वही वसारम कुदार धरे है, ले जाए के खोद लिया 1-1.5 किलो बंडा, और ले जा बनावा खवावा अपने बूढ़ा बुढ़ऊ का। जा बड़की जीजी, बूढ़ा बुढ़ऊ तो कुढ़ैला पे चला गए, मुर्दनिया पे जाई वनके सबका खवावे। अरे हाँ बहिनी, वह चमेलिया का बप्पा का जा खवावा बनाई के, जा खोद लिया जितना मन का है, 1-1.5 किलो। अच्छा ठीक बा बड़की जीजी, जात है फिर खोद ले। जा दखिनाही, जा तहूँ पतवा तूर ले, जा जैठू मन कहे तैठू तूर ले जा। ठीक बा बड़की जीजी, जात है। अच्छा हे दखिनहा, जा जब सेवइया वइया बनाई लियो, तब वही लागे हमहू का गोहरायो। अच्छा हे जीजी, कहाँ पूजबू अगेरिया, कहाँ करबू सूरज भगवान का? न तोहरे दुआरे से देखाए सूरज भगवान, न दखिनहा के दुआरे से देखाए, और न हमरे दुआरे से देखाए। अच्छा, हाँ, सही कहे रे ललकी, ई तो बहुत भारी समस्या बा। हाँ, एक काम करा जा। कवन काम जीजी? हे दखिनाही, वही हमरे पतरवा पे चढ़ के चला, वहीं अगियार कइ दिया जाए। हमरे पतरवा पर से बहु नीक देखात है सूरज भगवान। चला फिर ठीक बा बड़की जीजी, अब हमरे सब बनैली अब सेवई रोटी, तब लइके आउब। ठीक बा, जा, जा मुला जल्दी लौटियो। हाँ, चला ललका जीजी, हम चलत हई पतवा वैसे तूरी। पतरवई पै भोग लगवनी, सूर्य देव जी तोहार हो, पतरवई पै भोग लगवनी, पतरवई पै भोग लगवनी, सूर्य देव जी तोहार हो, पतरवई पै भोग लगवनी। आवा आवा सूरज बाबा, आवा आवा सूरज बाबा, करा स्वीकार हो, पतरवई पै भोग लगवनी। आवा आवा सूरज बाबा, आवा आवा सूरज बाबा, करा स्वीकार हो, पतरवई पै भोग लगवनी। सूर्य देव जी तोहार हो, पतरवई पै भोग लगवनी। जय सूर्य देव बाबा की जय, जय हो सूर्यलाल बाबा की। ओम सूर्य देवाय नमः, ओम सेवई खवाय नमः, ओम फूल चढ़ाय नमः। हे दीनानाथ सूर्यलाल बाबा, आवा और सेवई रोटी का भोग लगावा, हमरे सबके बरत सफल बनावा और हमरे सबके बरत के समापन करा। ओम सूर्य देवाय नमः, ओम सेवई खवंतुम नमः, ओम फूल चढ़ंतुम नमः। नाथों के नाथ, जय हो दीनानाथ। ओम सूर्य देवाय नमः, ओम सेवई खवाय नमः, ओम फूल चढ़ाय नमः, ओम भास्कराय नमः, ओम सेवई रोटी भोजन कराय नमः, ओम डलिया फूल चढ़ाय नमः। का रे दखिनाही, अब तो पूजवा पूर होइ गई ना? हाँ जीजी, हाँ, अब पूर होइ गई। अब चला, अगेरिया कई के, अब वही लागे अपने सब परसादवा खावा जाए। हाँ, चलो, चलो, जल्दी नाई, अब सेवइया सेराइ जाए। चलो हाली।